बतावा, सब किया बनी गए गोझिया, अब हमार गदेला ऐसे लखिए, अब कुछ समझ में ना आवत है, कहाँ से कैसे लाई के गदेलन के बनाई खियाई। बहुत परेशान है, ई गरीबी हालत जान ले। ए मम्मी। का बेटी? अमिता किया गोझिया उझिया बन गया, अपने किया ना बने? का करी बिटिया, पैसा ना बाटे, कहाँ से कैसे करी? हे मम्मी। हाँ। अबकी हम पिचकारी और गुब्बारा लेबे। अरे बिटिया, हमारा शौक यह है कि तोका सब एक सब लाइके दे दी, लेकिन बहुत मजबूर है, ये ना है, गेहूं चाउर है, बेच के तोका लाइ देई। अब पापा तोरे पैसे ना पाएन, नहीं भेजे होते तो अपनो सब एक होली मनाई जात। तो का गोझिया ना बने? चाहे तो बिटिया, जब पैसा कौड़ी होए तो बने। होली बाद हमसे होली मनाउब फिर? अरे बिटिया, इसे देखा का करबे। अब इहे तो ना आया है कि रंगने संगना धरे यही उहे घोरी ले, कुछ ना आए बा, जान ले। हाँ, अबीरिया तो नाहीं ना, कैसे खेलब? जाए द बिटिया, अबकी जिन खेला, भगवान जब देइहैं तो अगले साल खेलत जाया। ऐसे स्थिति हमेशा ना रहे। मम्मी, हमको चाही। अरे बिटिया, जब हइये ना आया तो कहाँ से ले आई, बतावत वही आप परेशानी। ना, ये हमको चाही, हम होली खेलब। अब तू सब ना समझता, अबहीं जान ला जहर खाए के पैसा घरे में ना बाटे। मम्मी, हमहू चाही, हमका गुब्बारा। जहर खा ले तो का हुए, मरे के पड़े फिर। अरे भगवान के ऊपर भरोसा करा, भगवान सब पूरा करिए, जानती है। अबे टाइम बाटे एक दिन का। हाँ, हमका एक दिन में ले आए दे बस, हम कुछ ना जानी। चला देखा जाए, जैसे बीता जाए वैसे बितावा जाए। बिटिया खा ले जा। का बनाई है? रोटी सेके ही, प्याज काट देते ही, नून डाल देते, खा ले। चला। और कोनो सब्जी तो ना है। अब चलते ही जुगाड़ करब कतौ से। ठीक है। अरे ससुरी कहीं देखा जाए, जने अइहैं दिन भरे में उधारे लग जइहैं। उधार देत देत हम उबियाई गए हैं इनका सबका। जब देखा अब त्योहार आ, त्योहारों को नगद लेइहैं तो कब लेइहैं सबके हूँ? अइहैं दिन में जब कहिहैं उधार दे द्या, उधार दे द्या। अरे केका केका उधार दी हम? जब देखा परेशान कइ द्या रही उधारे वाली। इतना दूर से चल के लेके आई थी। जय राम काका। जय राम, जय राम। और बताओ भैया। और सब ठीक है। ठीक है। और ई बतावा, होलई लागे कि ना लागे? होलई लागे? हाँ। अरे होलई लगउते ना, तू सब राजू, हम कहे उमे बताई जब। अरे होलई लागे तो का हमरे अकेले ठेका है का? ओमे कुछ देबे ना, लकड़ी ना है तोरे। हम का देब यार राजू? अरे जौन लकड़िया रखे हवा, रखे यहाँ दे दे, वो ले जाई सिल्ली। ए, ओ पे खानवानो कैसे बने यार हमरे फिर? के करे, आज के जमाने में लकड़ी पे खाना बनता है, बतावे चला है, सब किया गैस इंडक्शन चलता है। अरे गैस चल दिया, गैस 1000 रुपये के आए, के भरवाए? तू भरवा के देबे? ऐसा है, लकड़िया देबे कि ना देबे? ए राजू, देखा था लकड़ी मांगे आए हैं, देखा था फाट गया है अपने बेटो के लोअर पहिरे है, और तू हमरी लकड़ी ले चला जाबे यार, लकड़ी बनत हमरे हियाँ खाना। लकड़ी तोहरे के देबे कि नहीं यार? अच्छा ही बतावा, उपदेश सुने ना आया ही, सबको गाँव भर दीन जात तो होलई लागत है। गाँव भर में जेका देत है, उ ले जाके मांगा तू, हमसे का मांगे आया? तू केका देत है? हम क्यों ना देते हैं? तो उसी तो यार बोलबे बेकार है। अभी बतावा यार, का कही यार, हमरे कुछ कहा था, बता, हम दो तीन जने से निकरा है, हर घरे जात है। जा फिर हर घरे देख ले, जहाँ मिले ले ले। हर घर, का हर घरे मिले, तोहरे घरे तो आई है। का भाव? या देखा कि हम उठाए हो चलाए नहीं। अरे यार, कहा तही आज होलई जरे, कहा लकड़ी दे दा, सुनते ना नहीं। अरे लकड़ी कोई हमरे की नहीं है, लकड़ी खाना बना हमरे की। अरे इतना निकृष्ट जिन बन गया यार, गाँव देश में रहाई का है कि नहीं तो का? अरे गाँव देश में राहिन क्या है राजू, का टून दे देबे का हमका बतावा? यार न माने तो इनका होलिये में तो अब फायदा हुई जो ना ते समुआ कहीं होलिये में इनका। हाँ यार, कहा तो सही है, आखिर जब मर जाबे तो हाँ बेटवा लकड़ी खरीदे, तो ओका जलाए, बस करे, धै दे, तुहूँ स्वाहा हो जाए। ए भैया बवाली चंद, ढेर के जो ना ते तेल जिन लगावा, तेल जिन लगावा, अगर मानत है ठीक है, ना तो इनका शाम को धै दे होलिये में। अरे देखा यार, मरा मुरा तब धै देबे, वैसे धै देबे यार, तू ऐसे बोल देता। का करे मरब्या, मरब्या तो हाँ जान रहो, जीव अटके, उमे और परेशान हो गया। देखा था, दिमाग तो वैसे खराब है, ले आए, कितना तो सामान लेके आई थी, सबको उधार लेके चला जाइए, पैसा कौड़ी देते ना, ना होता है। उधार लेना आया है। बतावा, इतना बूढ़ बुजुर्ग मनई होइ गया, तोहरे भाषा इस तरह है, अलबी तलबी, तो लौंडे सारे कैसे सोचत होइए तोहरे? अरे लौंडा कैसे का सोचत होइए? अब बतावा, 1000 रुपये के भराए गैर बतावा, भराए देबे? चल आवा, चली यार, जाए दे इनका, छोड़ा। ए यार, ना दीजिए कुछ। आवा, भाग गया। होलई जलाई, होलई, होलई के, होलई चलाओ, अपने घर लेके आओ, चलाओ क्या नहीं? हमरे खियाँ ले आए हैं, होलई चलावे भी नहीं। हाँ, सुना, ई सार दे ना बहुत कंजूस है। एक भैया बवाली चंद, ये कही तू समझ ना पाउता महीन बात। एक जने ना दिहे तो होली न जले यार। एक चीज सुना, लकड़िया गांजे बा, तू जाते गुटखा ऐसी लेते, हम एक आध धन्नी लेत निकल लेत ले। उ तो ठीक बात है, ईमान त ना है ना, हम तो ई कहत ही ना, लकड़िया एक लैला, यही लकड़िया पे एक आज धइक सोआउ द्या। बात तो बात है, ऐसे गुटखा मांगा और गुटखा के पैसवा जिन द्या। हाँ, तू हमू भागा, हम एमू लकड़िया पेल देई। सही कहता तू। तू चला, हमू देखा, हम एमू देखी। हाँ। का हो गिरधारी काका? हाँ, बतावा, अब का बतावा, कहीं चला आया फिर मुँह उठाए? मुँह उठाए अभी ना भैया चला आए, इकलौता अकेल तोहार दुकान ही आए गाँव में। गाँव भाई, हमें दुकान है भाई आए। हाँ, तो गुटखा का मन लाग रहे कि गुटखा हमका दे दे यार गिरधारी काका। तू गुटखा खाई लेबे? खा लेबे करब यार, काहे ना खा लेब गुटखा हम? देखा था कितना महंगा है गुटखा? रुपया लइके आओ तो पहले पैसे निकाले दे। 35 साल से हम गुटखा खाते ही, 35 साल से। 35 साल के साथ ही खड़ा रहा, लइके आवत है गुटखा। हाँ, गुटखा लेके आवा। अपन नीक लेके आया। एक गुटखा लेके आए, ले आओ, तो आधा घंटा इनके गुटखा इंतजार करा। कौन लेबा बतावा? तो हम तो खात रहे यार गिरधारी काका, कमला पसंद तोरे है ये नहीं झांक तांग। ऐसा करा, कौन कौन है तोरे? नहीं यार, ये विमल है हमरे लगे और ये दबंग वाला है। दबंग दे, दबंग दे। दबंग दी? हाँ, छोट मोट काम ना करी, दबंग दे की। ले ले, ये लेकिन भाई, पैसो दे। रुक जा, खाए क्या देखे। अरे नहीं यार, उधार न दे भाई हम। एका कबो खाए नहीं, पहले के जायका ले देबे यार। पैसा, पैसा हम खड़ा ही तो पैसा मर गए। 20 रुपये ले पूरा। अरे यार, गिरधारी काका बैंक में ठूस ठूस के पैसा धरे यही। तू धरे यार, निकाल के लेके उबे कि नहीं राजू? बे, पहले एके जायका ले दे यार। कबो खाए ना नहीं गुटकी गुटका तो हाई कान कौन कौन ले आवत, हम तो कमला पसंद खाई थी, छोट मोट काम ना करी। कमला पसंद जानता है? हमारे 50 रुपये का खिबिचाता है। खाई ले, हाँ? गुटखा ठीक नहीं, नहीं। ना ठीक है? नहीं ठीक है। नहीं यार, राजू भाई, बहुत अच्छा गुटखा है। एक और बात कही जाए, ठीक ना है ना, तो आज लग गए घाटा, चला ठीक है, कर ले, ले, जोन ले अपन 2-4 रुपये, ठीक ना है ना, तो आज गुटकी गुटखा। 20 रुपये के है राजू। हाँ, तो जोन हो, ठीक ना है ना, हम जाते हैं। यार, सारे मिला, और आज को परेशान के चला गवा। गुटखो खाए लीन, पैसो नहीं दी हमार। मारे हाथ सारे जीव भी वाई नहीं है पूरा। अरे नहु खाई चला गया, पैसो ना दे। अब जही जे आए, बिना पैसा ले एक सामान न देब हमें गिने का। काका। का हो, बतावा तू अब। सूजी मैदा बेचत है? हाँ, बेचे तो वही। दे देते 1 किलो सूजी, मैदा दे दे, और गदेलोन के पिचकारी उचकारी बेचत है? हाँ, पिचकारी उचकारी रंग उंग सब लेके आए हैं। दे दे काका। दे दे, लेकिन पहले पैसवा दे। ए काका, उधार दे दे, 2 दिन का, उधार दे देबे। ना, ना, देखा, उधार तो बिल्कुल ना होए, होली समय आए, उधार ना, जो सामान ले को नगद ले जा। अरे काका, पैसे ना आया, जान हमार गदेलवे बहुत रोवत हैं, हम कहे जात ही काका खिए देखब, काका उधार देइहें त लेत अब गदेलवा रोवत हो का जाई तू देखा, ओका हम थोड़ी देखब। मालिक, हमरे तनख्वाह ना मिली, अबहीं स्थिति हमार ठीक ना चलती है। अब तोहार स्थिति कैसे हो, तोहार माई तनख्वाह मिले कि न मिले, जब मिले तब आऊ लइ जाऊ, अबे जी लइ जाऊ कुछ। अरे काका, त्योहरवा हमार कैसो बीत जात है, नहीं गदेलवा हमार ऐसे दूसरे के लखी है। अब ओका तोहार से दे जाऊ, ओका तू देखा ना कैसे लखी है, बिना पैसा के एक सामान न देबे हम। अबे यार, जिन गुटखा खाई चला गए, पैसा देहन नहीं। अरे काका, उनके गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत है? दे द्या। देखा, हम गुस्सा वाली बात नहीं, हम केहू गुस्सा केहू ऊपर ना उतारत है, लेकिन परेशान जिन करत जा, तू सब चलत जात जा। अरे काका, खाए रहा तो देब तो है, बताओ तो 2 दिन की उधारे दे दे बस, तीसरा दिन ना होए काका। 2 दिन का हम 1 घंटा को उधारे न देबे, हम पहले पैसा दे, ओकरे बाद सामान ले ले, चली जा तू घरे अपने। का बताई, न देबे काका? ना, हम बिल्कुल ना देबे। अच्छा, गदेलन को गुब्बरवा दे दे। ना, हम लगे गुब्बारा उब्बारा सब खत्म हो गई, कुछ नहीं है। जब पैसा लेके आओ तो रहे सब चीज हमें लगे। अच्छा, का बताई? उधार मांगे चली गए नहू। का बताई, दुकान खोली नहीं कि चार पैसा जौन मिले कि वो ना मिलत। बतावा, गए तो काका हमका उधारो ना देन पैसा, कि दे देन सामान। बतावा, पैसा न रहे, सामान न देइहें। के भौजी बहुत झल्लान यहाँ। अरे भैया, का बताई, गए काका के लगे, कहे दे दे मैदा वैदा, देबे ना भैन, कहेन उधार न देबे। एक जने आइन गुटखा खाए के चला गए, ना देहन, उनके सारी गुस्सा हमरे हाँ, तू तो दे ना भैया, गाँव में अकेल दुकान के आई, आज मुझ दे आए, उधार बारी न दे। जिन दे, का करे गए भाई, उनके चीज या न देइहें बिना पैसा के तो जबरदस्ती थोड़ी करब। तो हाँ, ये माहौल शायद पे ठीक नहीं चलता है ना। अरे गदेले रोवत हैं, गोझिया बिना नंगान है, केहू गुब्बारा बिना नंगान है, केहू अबीरी बिना नंगान है, का करी? कुछ समझ में नहीं तो आवत। स्थिति ठीक नहीं चलती है भौजी, हम जानते ही तो है दर्द। केस चले? केस का चले यार, ऐसे घूमत रहत है, होली को बाहर चलता है, हम देखाए पड़ू, हमके भौजी से मिल लेई। ठीक है, चला जा भैया, चली मऊ देखी, कौनो व्यवस्था होए पाए कि गदेला ऐसे रोगी हैं त्योहारे पे। सही कहा दिया, कतो लहान तो बनाई नहीं पड़ी। चला देखत ही। जा, आज आया तूक हम खियउबे, जैसे भैंसिया खाना ना खाए ना, वैसे तूक ना मिले आज खाना। का हो? का भैया बउआली चंद? अरे यार, तोहका हेरत रहे है, जानत हो, अब सब कुछ ले आए ले है। ई कहाँ से उठा ले आया यार तू अंजोरे अंजोरे? अरे अब भाई जानता, ठेका बंद हो गया है, मिले उले ना। हाँ सही, काम तो यार सही करा बउआली चंद भैया, लेकिन अब भाई ना मिलता। का बा भैया, कोनो अरे बात? गाँव के मनई सब खुश रहत हैं तो चला ठीक है, तनिक एंजॉय करे में नीक लागत है। गाँव में आधा मनई रोवत है। का बा भैया, कोनो बात हुई का हो? अरे यार, उधर दोनों ते जात रहे, भौजी मिल गई यार, बड़ा रोवत रही यार। अरे का बा हो? नान नान घरे में गदेला है, कुछ बनो सोने जुगाड़े नहीं ना। उनके साथ आदमी बेवड़ा है, भट्ठा पर रहत है, कभी चौनी देत नहीं ना। का करें बताओ, रोज गावत यहाँ है। हम भी भैया दर्द केहू जो ना देख नहीं जाता है। ए भैया, तनिक दिमाग लगावा, चला पैसवा हम दे देते ही और चला सामानवा खरीद के लेहे चलते ही, लेकिन कुछ हम जौन कहब सुन लेहा, कुछ बताया जिन। देखा, ऐसा है, हम गए रहे, हम मिल के आए ही, अब अपन दर्द हमका बताए चुकी हैं। हाँ, तो अब कुछ कहा जिन। हाँ, तो अब तू जा अपने हिसाब से कुछ उनका भला करा चाहता है तो कही दे भैया। हमरे तू लेकिन साथे खड़ा रहा बस। अब चला। अब सेठ की। का हो गिरधारी काका? फिर आ गया, फिर आ गया। अंग्रेजी जिने बोल्या। भाई घर में कुछ पैसा निकालता है। कमला पसंद लाया गिरधारी काका? नहीं लेके। तो कितना पैसा लेबे? गुटखा खा गया कि नहीं खा गया बे? ए काका, ए काका, सुनो, सुनो। का हो, तू बता दिया? अरे रुका, गरमा जिन, पैसा देते हैं, सब देते हैं, परेशान जिन हो। ई बतावा, सूजी है? हाँ, सूजी है। मैदा है? मैदो है। चीनी है? हाँ, चीनी है। पिचकारी है? पिचकारी से राजू, रंग सब लेके आए हैं यार, बताओ। अच्छा, का एक है? काम करा, ई सब हमका 2-2 किलो जोख के दे दिया। दे यार, पैसा इनका बिना गिने दे दे पैसा। जा, एका सब लेहे आवा और तनी काम आते, जल्दी जा, इनका गुटको काट ले जा। ठीक है, जाते हैं। तू दिखा दिन पर हमरे एक बीड़ी सिगरेट लेता है तीन चार, ठीक, जो ना कमला पसंद, लेके आओ जल्दी। जानता भैया। दुकान खोल के मजाक बनाए दे यहाँ यार। नहीं, ठीक है। का ठीक है बउआली चंद, तू अबे ले, तू ले जा। सब है काका? सब चीज है, हम देख ले आप। तनी नरम बोला करा भाई हमसे। का नरम बोला करा? तू तो खा लिया हमारी चीज। काट ले यार, वही ना, तीन चार ठोरे काट ले। चला, काट ले, चलाओ, चलाओ। अम्मा, पिचकारिया ना फिन लउबू? कहाँ से लाई बेटी, बताए तो पैसा कौड़ी नाई बा। गुब्बरवा माई? अरे बिटिया, अब जाए दे, अब की बिना गुब्बारे कैला होली। का गुब्बारा न रहे तो होली न होए? जे अइहे लगावे, उन्हीं के से तनिक लेके तू लगाए देहा। ई कौन बात ही भाई? अब नाही आए तो का करत जाबे? भौजी, का हाल ये है? ठीक है भैया, कहाँ चले तू सबे? कहा तही? हाँ। वो भैया हमें लगे पैसा भेजे रहे, हम चला गए रिश्तेदारी। और हम आवे में लेट होइ गए, तो हाँ, इस चीनी, मैदा वैदा सब कुछ आए हमें, और भेजे रहे, और पैसो देखा भाई, देहे रहेन है, हम पैसो तोहार ले आई, 5-6 हजार रुपये मेरे लगे भेज दे रहेन है। कहे ना बेटी, कैसे न कैसे भगवान करिहैं। ये अपन पैसा ले लिया और त्योहार कायदे से, और कहे हमरे बिटियन का टोपी, पिचकारी, रंगना, जितना कुछ है, सब इन्हन का ला ला भाई, दे दिहू। दे दिहू, और सुना, इहो कहे नहीं कि खूब लगवाऊ रंगो। मुला तोका भैया पहिले न दई देक रहन पैसवा, हमार गदेलन ऐसे लखत हैं अब। देखा भौजी, अब रोवा जिन भाई। मम्मी, रिश्तेदारी गुब्बारा खरीद दिहियो। ठीक है, ले ले पैसा बिटिया, जाऊ अब काका खिया ले लिहू। ठीक है। हमारो पिचकरिया। ले तू ले ले। चला, चला, बनवाई, बनाई का दे भाई, गलती माफ करू भाई, लेट होइ गए 10 मिनट, लेकिन कोनो दिक्कत नहीं रही। देखा, जैसे आए वैसे पहुँचे, हम रहे ना आए घरे। चला, ठीक है भैया, पहुँचाए दे, हमरे गदेलवन के त्योहारवा मनाए उठे। नहीं, नहीं, मंगा ला, रंग चुंग मंगा ला, खूब लगाओ। और सुना, कहा थे, अब की होली खूब खेले के है। अरे, अब खेला भैया, हाँ। भैया, जियरा खुशी हो लेकिन एक चीज यह है कि बहुत महंगा वाला रंग जिन लावत जाया और पानी बहुत ज्यादा जिन खर्चा करा ए होली में। ठीक है भैया। ना खेला जाए, हाँ, पानी बचा ठीक, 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 नमस्ते भौजी। दिमाग से काम करू। ठीक है, ठीक है, चला बिटिया, बनाए ले जल्दी।